बनबो सब्जी, जाओ। ये बुढ़ंचा तो और भतार काटो, जब देखो तब कहिहैं सब्जी बनाओ, दाल बनाओ, रोटी बनाओ, इन्हें बनाए बनाए पिलाइबे करो। देखो तो भैया बाबू बहिनी लोग, दोपहर होई गए दोपहर, अबहीं तक खर्राटा लीन जात है। बुढ़िया काहे दिमाग खराब किया, जब हमका ही दिन ना बनइबे तो ना बनइबे, हाँ? तो भैया बहिनी, 10 बजत है, अबहीं तक पतुआ लोग सोवत ही। देखो तो बहिनी भैया लोग, अब इन्हें गरियाई न तो का करी, इनके अचार डाली। मझली, ए मझली। बुढ़ंची भतार काटी सपने में हमरे पीछे परी रहत ही। मोटकी, ए मोटकी, मोटकी रे, ए मोटकी भैंसिया, नाई सुनात है? ई बुढ़िया सपने में नाई छोड़त ही। हाँ? तू ला, तू ला, तू ला, मार लेबे दवा, मार लेबे दवा। गुटाही, हे घिर्रावन दास के नानी। सैया जी हमार हो चिरैया बन के उड़ गए। ओ गइला जब से बहरा आवे याद बार बार हो चिरैया बन के उड़ गइले। सैया जी हमार हो चिरैया बन के उड़ गइले। बूढ़ा जी हमार हो चुरैलिया बन के उड़ गइली। जब से गइल खेतवा बूढ़ा आवे याद बार बार हो चुरैलिया बन के उड़ गइली। बूढ़ा जी हमार हो चुरैलिया बन के उड़ गइली। तू मोटका भैंसियो, अरे सोवत नाई हूँ, खाली नखरा बनावत ही तोरे सब। ये भैंसियो एक लात, मने हो गाना बनाए लिहिन, बताओ ले हाल। का बे बूढ़ा, काहे बदे इतना रात बाय गोहरावत हूँ हम्मे? तोर आई गए है का अम्मा? लोले लाल का नानी, कै बजत है? दुपहरिया होई गए, 10 बजत है। आई बूढ़ा, 10 बज गए। हम तो जानी अबही संझा भवा है, रात हुए वाला है। दखिनैया छटंकी, उठ जा ना, अब्बे जवन लात मारब कि भराए परबे। दखिनैया छटंकी, उठ जा ना, एक बाल्टी पानी लाई, उड़ियर दिया मुड़वा पहिया। ललका, उठ जा, बूढ़ा गई है, एक बाल्टी पानी लइहे, उड़ियर दिहे मुड़वा पर, नाई उठ के बैठो जल्दी से। अब बड़की जिज्जी का गोहार मचाए? ललका, बूढ़ा बहुत जोर गुस्सान ही। से दखिनहा गोहराओ, ए दखिनाही उठ जाओ, ए ललका उठ जाओ। का है मझिला, का है, कोनो गड़बड़ी होई गई? पेट वेट तो नाई पिरात है? बाथरूम वाथरूम तो नाई जाए है? अकेले डरात हूँ का? नाही दखिनाही, अरे बूढ़ा, बूढ़ा पिछवा। बड़की जिज्जी, बूढ़ा का अल्ट्रासाउंड तो नाई करवावे के पड़ी? अरे लोले लाल का नानी, हलवाई बिटिया, उठ जाओ, नहीं वह लात मारब कि धमिल जाबो। जाओ नहीं, बल अल्ट्रासाउंड तोहार करवाई दिया बे। बड़की जिज्जी, तो जैसे बूढ़ा का आवाज। देखा तू बहिनी, यही खोपड़ी पहिया बोली थे और जैसे लागत है वही कौआते ही है। का भा बूढ़ा, का भा महतारी? लेकिन बूढ़ा यही कच्ची नींद में जगाए दिया थू, मूड़ धई लिया था, माथा दुखाए लागत है, जौन बात बतावे खो संझा का बताए दिया करो। ई बूढ़ा आदत नाई नीक लागत है, आधी रात के आई के जगाई दिए थी। देखा तो भैया बाबू लोग, 10 बज गया, बहिन इनका रात है। आई बूढ़ा, 10 बजत है। आई बहिनी, 10 बज गए, मोबाइलिया में ललरमवा नाई लगाए रहन। कम से कम बहिनी ललरमवा लगाए हुए तो टिन टिना टिन टिन बाज जात तो उठिन जाई। हलवाई रामलाल के बिटिया, उठियो अब, अब तो उठियो निदिया पूर भय, अब तो चलो कुछ काम धाम करो। हलवाई रामलाल के बिटिया, अगर डेयरी वाला आए के दूध लइके लौट गए तो पकड़ के झोंटा पटका दोनों जनी के। ए उजरका, जग तो महिया सुआवत ही, मारब अब्बे अखिया फूट फूट जाई। अरे बड़की जिज्जी, हमें सोए दियो, काहे परेशान किहे हूँ? अरे मझिला, होश में हो, जौन जगतन सोवत ही घोड़ा बेच के ना, अब्बे झोंटवा पकड़ पकड़ पटकब। बहुत देर से जगाए रहन सबका। अरे मझली, जगतै मना सो, बुढ़िया खोपड़िया पर तोरे लावा भूजत ही। आई बड़की जिज्जी, ई कवन मजाक करत ही, ई तो नाई नीक लागत है। दोपहर होई गया, अपन अपन एक एक काम तीनों जनी पकड़ लियो, नाई जौन कनपट्टी मारब कि ओले के कान झाझर होई जाई। काम धंधा के तो कोनो ख्याले नहीं आवत है, जैसे घोड़ा बेच के सोवत ही। ए बहिनी, ई तो सही मुड़वा भोरहा भूजत ही। तो जानी बड़की जिज्जी मजाक करत ही, बुढ़ंचो सही कर्र कर्र मुड़वा टर्र टर्र में गौन खानी के ही। ए तो मत भैंसियो लोले लाल के नानी, आधा घंटा में हमें खाना तैयार होई के चाही। चलो टूढ़ा तो निकल गई और तीनों जनी आपन आपन काम फटाफट फटाफट पकड़ लियो। माजे सहिते कपड़ा लत्ता धोवे वाला काम शुरू कर दियो। भागो बहिनी, इतना लम्बा नींद लाग गए कि सो सो दोपहर होई गए। आज खाना कब तैयार होई, लड़के स्कूल कैसे जइहें? बड़की जिज्जी, पूरा नला तू ही छकाए हूँ, हमें एक बाल्टी पानी लिए रहा, हम खाना कब बनाइब? काव कही हो उजरका, पूरा नला हम ही छकाए हन, तुम्हें बैठे भरे चलावे भरे जागा नाई है। ए बड़की जिज्जी, कब्बो तो सोझे बोला करो, तू तो जब बोलत हू तब जान परथे गरहुआने रहत हू। अखिया नींद से भराई रजऊ कहाँ रह, अखिया नींद से भराई रजऊ कहाँ रह, रजऊ कहाँ रह, बलमू कहाँ रह, अखिया नींद से भराई रजऊ कहाँ रह, अखिया नींद से भराई रजऊ कहाँ रह, बलमू कहाँ रह। हमरे दुआरे निमिया के पेड़वा हो, निमिया के पेड़वा, निमिया के पेड़वा। हमरे दुआरे निमिया के पेड़वा, निमिया के पेड़वा हो, रजऊ कहाँ रहो, खैलो शीतला कसम रजऊ कहाँ रहो। खैलो शीतला कसम रजऊ कहाँ रहो, खैलो शीतला कसम रजऊ कहाँ रहो। हो बड़की जिज्जी, कवन मेर तू बर्तनवा लइके आयु? आधा बर्तनवा घर ही परा रहि गए। कवन मेर के तू माजे लइके आयु है? ए बहुत बिलगात है, ओतना बर्तनवा हम धोए के धरे रहन सझवे का। अउ बड़की जिज्जी, आधा ज्यादा बर्तनवा में जुठवा लाग है, कवन मेर तू धोए के धरे रहू? काम करो बड़की जिज्जी, बहसबाजी हमसे ना करो, बर्तनवा हटाओ, हम एक लोटा पानी भरी जाई, अबहीं हमें खाना बनावे के बड़ा देरी होत है। ना सब सहज सहज काम हेर लेबो, बैठी हो दुइ ठो थरिया लेके माजे, अउ वही दुइ ठो लेके आई हैं कपड़ा धोए, अउ हमें 4 घंटा लागी बैठ के दाल चाउर रोटी सब्जी कुल बनाई तो सबका लिलाई। का तोहरे ढेर बिलगात है, हम कपड़ा कहाँ लायन है? बड़की जिज्जी आधा बर्तनवा लाई, आधा छोड़ी आई, तो उहे टप म भर के बर्तनवा लेके आयन है, दिए कि लियो इहो माजो। तो एक बात बताई ना दखिनाही, बर्तनवा हमरे लगा तो लेके आयु ना, नाई अब्बे हमसे तुमसे बिगड़ जाई बात। रे मोरी बप्पा रे बप्पा, बर्तनवा बहाए का आयु दादा, मारे हम्मा। का बड़की जिज्जी, ज्यादा बात न बनौती तो ठीक रहा। तू कहू बर्तनवा साफ है तो हम धई दिहन बर्तनवा चुपाई मार के। बात ही सुन लियो बड़की जिज्जी, तुहे तो खाली दुइ ठो बर्तन माज के बैठे के चुपाई मार के, अब हम्मा या ललका कहिया बड़ा काम है, लादी भर कपड़ा धोए, खाना बनावे। एक बात दोनों जनी कान खोल के ई सुन लियो कि जैसे लागत है बर्तनवा हमरे नाव लिखा है का, हम ही माजी तो माजी जाए। रतिया में तोहरे सब नाई है बर्तनवा में खाए रहो, ई बर्तनवा हम ही जूठा किया न का? ई तमाशा देखो दादा रे दादा, तीनों जनी तमाशा देख लियो। अबहीं मुँह तर अनाज नाई गवा, चाय पानी नाई नाश्ता भवा, और तीनों जनी के बजाई देख लियो दादा, यस बलबलाई गई हुए खाए खाए तीनों जनी। तोहर टूढ़ा अगियान हियो, इतना जोर कलकलान हियो। अरे आराम आराम से करे दियो, गिर परी करत करत। जा सुबेरे दिन दोपहरे खाही खाए, खाही खाए तुहें बिलगात है, और कौनो काम बिलगात है? रामलाल के नानी, जितना बहसबाजी करत हियो, उतने देर में तो सारा कमवा निपटाई के खाना पानी बनाए के फिट कई दियो। घुटारा लोगे, खाली तीनों जनी बजबे करबो, बाजे में तीनों जनी बड़ी तेज हूँ, करहूँ तेज चाही ना। तो बर्तनवे न माजब, जब बूढ़ा बर्तन मजिहे तबे खाना बनी आज। बोली थ नाई बोली थ, रामलाल के बिटिया, रामलाल के बिटिया, तब से ई वटे ही। लो बूढ़ा। ओ झाड़ू पोछा करब नाही माजब बर्तनवा, दहेज दे के गिनले बानी। झाड़ू पोछा करब नाही माजब बर्तनवा, दहेज दे के किनले बानी। दहेज दे के किनले बानी, तोहरा के सासू अम्मा, दहेज दे के किनले बानी। दहेज दे के किनले बानी, तोहरा के सासू अम्मा, दहेज दे के किनले बानी। ले लियो मोटकना भैंसियो, नाई कुछ बोली थे, नाई कुछ बोली थे, तो गौनई गावे लागी। ये तो टूढ़ा, मूठा भरे खायू नाई, अब ढियाला यस उठाए के बहाए दे तो गिरो हर गड़ाम से। अहो लत्ती चलावत ही, बुढ़ाई गई लत्ती चलावत ही। ही कमी है मोटकना भैंसियो, आओ लेबे हूँ। अरे तू खाए खाए बलबलाई गई हूँ, भैंस यस मोटान हूँ जवनी। भले कहो टूढ़ा, खवाए खवाए हम मोटवाए दी हूँ, कमाए के लेके आवत हूँ तू ही का? लोले लाल के नानी, मुँहा बंद करबू कि और दी गड़ाम गड़ाम? तू दियो टूढ़ा, यही साइड तू खाए खाए जवान भई हूँ, तो दियो टूढ़ा, हम ढेला जान के लोग के ली थे, दियो तू। ते दखिनाही, बड़की जिज्जी हमरे सबसे 1 घंटा से भिड़ी रही, अब बूढ़ा से नाई निपट पौती, बूढ़ा दिया थी गड़ाम गड़ाम। नाई ललका, इतना बड़की जिज्जी पाई गई तो बहुत नीको है, पर प्रसादी पाई जाए तबे ये सानित रही हैं।